अरे यार, चुनाव चिन्ह में खटियावा मिल गया, हमरे कौनो कैंडिडेट नहीं देखाते, कहाँ चला गए कुल? फोन मिलावा दियो। अरे दादा, मार रहे हैं हम अक्को, मार रहे हैं हम अक्को जीते दी हैं। हेलो, अरे भैया परदुम, कहाँ हो यार, अइबो? हैं? अरे जल्दी आओ भैया, वोटो वोटो मांग दो, देखा तो सधुआई गई वोट के चक्कर में, प्रधानी चुनाव का सरवा का बताई यार। आओ, आओ, जल्दी आओ तो, आओ, आओ। हाँ, चुनाव चिन्ह खटिया मिला, आओ, आओ, तब तक ये खटिया लेके चला ये मांग। हाँ, हाँ, जौन भौजी लोग हैं खटिया कह दीजिए, दे फोटो। आओ, आओ। वो टूट गया। राम राम भैया। अरे राम राम भैया, आओ। आओ। आओ, ठीक बा। अरे बाबू, फोन किए रहे। अरे फोन किए भैया, कम से कम जीत तो जाए, अब तोहरे लोग के सहारा है, तोहरो लोग ना हो तब तो बेकार है यार। का मतलब, कहाँ चले बा? वोट मांगे चलबो, गाँव में घूमबो, देखो तो दूसर की पार्टी घूमत में प्रचार प्रसार होई कुछ? काहे नहीं होई मर्दे? तब चलो। तब चुनाव चिन्हवा का हो? चुनाव चिन्हवा बताए तो खटियावा हुए मिला हुआ है। ये मिला है? हाँ। अच्छा, कहिया मिला हो? अरे भैया, भाई कलिया मिला है, देखो तो ये भाई चुनाव ट्रैक उठूं रात। तुम कौनो जुगाड़ उगाड़ किए हो कि नहीं? देखो भैया, जुगाड़ तो भरपूर है। हाँ। एकदम फुल रणनीति और राजनीति, कूटनीति, साम, दाम, दंड, भेद सब लगा दी। हाँ। घर के मर्दन से कम, मेहरारून से ज्यादा अप्रोच करो। चारों अपनाए। हाँ, चलो उठाओ खटिया, चलो। चलो। उठाओ। छिनरा प्रधान। जिंदाबाद। अरे, भैया, छिनरा प्रधान का है हो? अरे, तो सब कहत नहीं मरते छिनरा, छिनरा। अरे भैया, मेहरारू है गाँव में, बोलत तो सब छिनरा कहत है। चलो अच्छा, वोटवा मांगे भैया, नहीं तू पिदक जाबो, चलो। जैसे बोलो। ना पड़ी के बाद पदवी ना, तो का कहे के चलो, पड़ी। अच्छा कहो भैया, चलो, चलो। छिनरा प्रधान। जिंदाबाद। हे भगवान, एक बारी प्रधान बनाए देता, किस्मतिया चमकाए देता ना। हे भगवान, एक बारी प्रधान बनाए देता, किस्मतिया चमकाए देता ना। अरे भैया, अबकी ध्यान दियो भैया, जितना आबादी बा कुल पट्टा करा दियो। अरे भैया, ठीक बा बाबू। वोटवा दियो भैया। अरे भाई, वोटवा दियो, अरे देब बाबू, देब, देब। तोहार चुनाव चिन्हवा का चुनाव चिन्हवा भैया, ये खटिया होए। हाँ। अपनो दियो, हाँ। तो भौजी कह दो खटियो दी है। तो बाबू, खटियो दी है मतलब? अरे वोटवा, वोटवा भैया, वोटवा। नहीं तो ओका पहले चुनाव चिन्हवा खटिया। नहीं तो ओका पहले बोला करो ना। अरे भैया, का करी, जबनिए हुए, नहीं, जबनिए, अब टोला पड़ोसी के सब खटियो दी है। हाँ, वो तो ठीक लेकिन भैया, देब वोटवा। हाँ, देब बाबू, देब, देब, देब। अरे देब बाबू, देब बाबू, देब, देब। लेकिन खटियावा पे ई बोला करे बाबू कि खटियावा चुनाव चिन्ह खटियावा। अरे ई ना किया कर सकते। सुनो बाबू, तू सकते जाओ, हम तो चलो ठीक है, मान लेना अपन बात, अपने लोग वही समझ गवा गए। कहूँ और चला जाओ। भैया, भैया, भैया। कृपा कियो बाबू। ठीक है बाबू, जाओ। वोटवा दी। हाँ, ठीक है। पक्का है ना भैया? हाँ, पक्का बाबू। जितना आबादी जगह बा कुल पट्टा हाँ, ठीक है बाबू, और खड़ंजा तोहरे घर के सामने कुल उजरवाई देब। हाँ, ठीक है बाबू। अरे आरसीसी करवाए, उजरवाए, घबराओ ना। अरे ठीक बा बाबू। लेकिन भैया, ठीक है बाबू, ठीक है। तो बाबू, हमें का अरे हम कहें घर में केउ और हो तो देख ले तनिका। नहीं बाबू, केउ नहीं बा, अच्छा। ठीक है भैया। ठीक बा, अच्छा, चलो भैया। भाई, करत तो हमार बेचारा। तब का हो? हाँ भाई, अब तनिका ढंग से बोला करो। का हो भैया? अरे जौन ये कहे वो भौजी कह दियो, दी है खटियवे पे। अरे भैया, चुनाव है, चलो। चुनाव नाहीं हुआ है, अपना चार जूता मारे जाओ, हमहू मार के अरे, सब गाँव घर के आदमी सब जानत है। हाँ, हाँ, सब जानत है। चलो। बेइज्जती कराइबो। चलो, चलो, उठाओ। चलो, चलो, अरे, का अगवा वरियन चलबो? यही बगनिया माता जी का स्थान बा, चलो देखिए, बड़की कौन माता जी? अरे, बड़की माई हुए। हाँ। बहुत चलो, मशहूर है, जनते हो। उठाओ खटिया। बन के तू बेटा पकड़ लिया पौवा, जिताई दई है माई। माई। की जितायो महाराज, बस कृपा दियो, अबकी प्रधानी जी के पूरा गाँव खोदाई दियो। हाँ। जिताई। खड़ंजा जितना आबादी आबादी में अपने खानदानी नाव पट्टा कइ दे, बैनामा कइ दे सबके नाव। हाँ। अचरा के छाँव तनी हमरो पे बनाए रहा, हमरो पे बनाए रहा, हमरो पे बनाए रहा। अचरा के छाँव तनी हमरो पे बनाए रहा, लाल पे अपने तनिका कृपा बरसाए रहा। माई अब की प्रधनिया देतिउ जिताए हो, बड़ा उपकार होई हो। जय माता, चलो उठाओ खटिया, उठाओ, चल अगले घरे। अरे रुक जा यार, अरे छिनरा प्रधान। अरे टेंशन ना लो, जीते जब नहीं देखो, ये खटियो के एकदम बढ़िया सोने के चारपाई बनवाई। जीतेगा भाई, जीतेगा, छिनरा प्रधान जीतेगा।